तुम सारे भूल जाओगे ठगी कर। मुर्गा बन। अगर खड़े हो गए ना, तो मार मार के हाथ गोड़ तोड़ दूंगा तुम दोनों का। ठगी करने चले हैं। ये प्लान किसका था ये सब? साहब, ये काम हम। खड़े हो गए, खड़े हो। साले, तुम लोग ठगी कर रहे हो, इतना दिमाग पाते कहाँ से हो बे? अबे साले, तुम्हीं से पूछ रहे हैं। हाँ साहब, बतावत ही। साहब, एमे हमार प्लान ना रहा, एंगनो के प्लान रहा। ये प्लान क्या होता है बे? साहब, जौन ये करत रहे हैं। साले, उसे प्लान कहते हैं। कहो ए, हियाँ आवा। मालिक, गुड मॉर्निंग। अरे, गुड मॉर्निंग तो है, ओढ़ी के बिछाई यार। का बा? इतना लेट काहे आवता है? अरे मालिक, आप तो कहा है कि कौनो काम में जल्दबाजी न करा करें। अच्छा, मतलब हियाँ आवे के है, जल्दबाजी ना करा, हैं? अरे ना है मालिक, भैंस बच्चा करे रही ना, तो उहे गौन में तनी खोजड़ी बाँटे लागे, तो लेट हुई। अरे यार, तोहार से एक पता नहीं कौन काम रहा था, पूरा काम पड़ा है घर में करे बिना। तू से जौन आटा एक से एक बहाने मारत रहबे। अरे तो हो गया था मालिक। तोका से एक जनाए के चाही ना कि मलकिन को घुमावे जात ही हम। मालिक, मलकिन घुमावा जाता हूँ, इतना पैसा खर्चा करबे। हाँ। और कहे हम 1 मिनट में घुमा दिए, कोई पैसा ना खर्चा होई तोहार। ऊ कैसे हो? हैं? हाँ। उतरे मलकिन निचवा देखा। मालिक, हाथ दे अपन। हाँ, ये वाला दे। देखे मालिक। ससुर के नाती, इस तरह तो हमहिन घुमाए देई। अरे, पैसा के बचत करते घुमाम अउ का। पैसा के बचत करता है। जाए फटाफट पूरा काम करे, बताए देत ही। ठीक है। हमरा लौटे के पहले पूरा काम होइ रहे के चाही। और गोरू के पानी तू पियाया, उनके भरोसा ना रहत। चालू करा यार। निरमा डाले के होए? वैसे रगड़ा फटाफट। हमरे ऊपरे कहाँ मारता है पनिया? अरे तो पिछवा से करा, तू हियाँ से कहाँ चला आया है, अगुआ अगुआ करता है? पिछवा से करत आवत ही। पिछवा करे आवा, का पिछवा करे है? हाँ, अरे तो वहीं मऊ है, मुँह न मार दे। अरे डाउन दे, वहीं मुड़सन कउगे तो वहीं पीने। सही से रहे, बताए दे। बहुत ज्यादा बंदा। क्या बात है? भेज दे वहीं। मालिक है, हम बताऊ देब। का उखाड़ लेइहैं मालिक? बता, बता है। मालिक का उखड़िए को ऐसे कहत है? हम कहत है जब पीछे पानी मारे हुआ कहीं ना रगड़त है, चला आया पीछे, आगे आगे करता है। ओए, हियाँ आवा। कहो, तू हमरे घरे आवत है का? नाहीं, हम तोका जनबे ना कि कहाँ तोहार घर आए के है। हमका ना जनत्या? हाँ। यार, तोहरिन खान एक आदमी यार भिखारी बन के आवत। भिखारी? हम भिखारी थोड़ी है। हाँ। दुनिया में जानत हो, एक शकल के सात आदमी होत हैं। अच्छा, अच्छा। लेकिन आवाज वाज ओकर तोहरिन खान यहाँ एकदम, और हाइटो लगभग लगभग सेमे लागत यह है। तो हम भिखारी न होई, ठीक है ना, होश में बोले, बता देत ही। अरे भैया, नाराज काहे होता है यार? हमका डाउट भा, बिना पूछत ही और का। अरे डाउट हो तो का हम भिखारी है का? होए क्या जानत हो? चलो ठीक है भैया, नाराज ना हो। अब तो दिमाग लगावे पड़े मालिक। कोई चीज। नमस्ते बाबू साहब। नमस्ते, नमस्ते। का बा मालिक? अरे कुछ ना है, नहीं खान यार, एक आदमी रस्ता में मिला रहन है। अबे दिना में? अरे हाँ यार, का रतिया मिले? 10 मिनट भवा मुश्किल से बे बस। कसम भगवान देखा, एक शकल के सात आदमी बनावत हैं। मतलब सात आदमी के एक रकम कैसे बनावत हैं बे? अरे यार, ये दुनिया में एक शकल के सात आदमी होते हैं। हाँ, सात आदमी होते हैं। यह चीज यार, उहउ कहिस हमसे। अरे, ते तो सब जानत हैं ना मालिक। लेकिन हम काहे नहीं जानित यार? तू ना जानते? ना। अरे, तोहरो शकल को ये सात जने। लेकिन कबो हमका तो भेटाने है ये ना। अच्छा, कितना देर पहले मिला रहे न? अरे, 10 मिनट पहले मुश्किल से। अरे, दिन का आधा घंटा होइए बैठा है। आधा घंटा होइए? और का? हाँ, बाबू साहब। आपके मालिक बताए ना, आपके घर में सारा दोष खत्म हो गया है। हाँ। एक दोष बहुत तगड़ा है। अब कौन दोष है यार? है, बहुत तगड़ा है। ओमे लमसम बताए हैं इनका भी, कहीं 40-50 हजार खर्चा लागे, ओमे बढ़िया पूजा पाठ होए, फिर ओमे यज्ञ होए। 40-50 हजार? हाँ, तब तू एकदम मुक्त हो जाबे, तोरे घरे में कौनो प्रकार के दोष, कौनो कैती से नहीं आ पाए, नौ दिशा से नहीं आ पाए। हम कहत ही कौनो शॉर्टकट रास्ता ना है ना कि 10 हजार में काम हो जाए? लेकिन जब चारों कैती दोष तोरे घरे में है, हाँ। तो कौन शॉर्टकट रास्ता हेरबे? हाँ, बात सही श्यामू? कहता है यार। सही अटे, अब ये नहीं बताएं बाबा। नहीं, बाकी अब बाबा हाँ पूछ लिया, बाकी बहुत। का बाबा? हाँ बाबू साहब, एक हफ्ता का यज्ञ चले। एक हफ्ता? हाँ बाबू। हाँ, आप घरे बढ़िया रहिहैं, वही दिन एक हफ्ता खइहैं, पीहैं, पीहैं ना, सिर्फ खइहैं बस। अच्छा, अच्छा। चला ठीक है, फिर देखत है 2-3 दिन में फिर करा लेबे। अरे, कोई जितना हाँ, ऐसे जल्दी ना हो पाए। हाँ। ओका बाबा देखिहैं दिन। अच्छा। हाँ, वो दिन से होई। अच्छा, तो फिर देख लें। अबे तो अंजोरा लाग गया है। अब ये अनियारा से होई का बाबा? नाही, होइ जे, एक हफ्ता बाद होइ जे। अंजोरा में होई जे? होइ जे। कहो। हैं? बाबा से ज्यादा तो तू हमका ज्ञान बतावे में लगा बाटे, हैं? नौकर है, नौकर की तरह रहा, बताए देता ही। अरे तो मालिक हमका सब बताएन पूरी बात ना। का करे तो ओका बताए देइहैं हो आई के? नहीं, बैठा ही आधा घंटा से हमको ये सब हमारे साथ होते रहा, बस ये। अच्छा। अपन बाबू साहब, हाँ। कुछ दक्षिणवा दे द्या, कुछ यज्ञवा समाप्त होए तो दे दिए आप। का, मालिक? हाँ। जौन ये पूरा एक डिब्बा वो बचा है, घी बचा दे जी। पगलान है का तू? कौनो तरह एक डिब्बा देसी घी की व्यवस्था करे ही तो ओका जौन आटा बाबा के दे जाता है। तो ले फिर जौन बाबा कहता हूँ, नहीं कहा करा। जानता बाबू साहब? हाँ। 3 किलो घी लाग गए यज्ञ में तो है। अरे तो बाबा, तू बताया, तीन डब्बा बताया है। अरे तो यार, 1 किलो के डब्बा आवत है। तू यार, हमका लागत है उनसे ज्यादा एडवांस में चलता है। नहीं, बताए हैं कि तीन डब्बा लाइए, हम जान रहे हैं 20-25। 25 किलो घी? हाँ। अरे यार, तुसे का ना, गाँव बताई? फूंक के है यार। चुप मार के हियाँ से निकला, फटाक से काम करा बस। काम धाम भा कि नाहीं? काम पूरा फर्श धोई दे ही। देख ले। भैंसी के पानी पियाई दी नहीं, सब काम कर ली नहीं। बस थोड़ा बहुत अंदर काम आ गया। अंदर? अरे कौन काम अबे अंदर बचा है? अरे तो तब फिर आई गए हैं, मतलब बाबा जी आई गए हैं। जा। अरे इतने में का होए बाबू साहब? अरे सब तो सहेजे के पड़े यज्ञ करे वाले का, तो हम 15 दिन यज्ञ में लगी। अरे तो एक काम करा। कम से कम 10,000 भाई दे आप। अरे यार, ऐसे कैसे 10,000 दे दी? का हम गठियाए रही थे? तो रह दे बाबू साहब, पकड़ लें आप। आज हमें का हो? अरे नाराज होत हैं बाबा, बाबा ना। अरे बाबा, काहे भागत हा? व्यवस्था कइके लावत ही हम अंदरवा से ना। हाँ, तो ठीक है बाबू। हियाँ ना लीन ही, बस 2 मिनट रुका बस। तनी हमरे मालिक बढ़िया यज्ञ कराया, बहुत परेशान रहत हैं मेहरारू से, औरो अइसन काम बूत से बहुत परेशान रहत हैं। ठीक है? ठीक है, लेकिन मुँह कम चला। हाँ, हैं? ले, ई 5, 5 ई 10। ठीक है बाबू। आ तनी जल्दी ने के साइत ओइत बताया। बस अगले हफ्ता। हाँ, ठीक है। चला, चलिए, हम तू काम कर लीजिए जौन है। कहो। ये आ मालिक। यार, एक चीज और यार हमका डाउट होता है। जौन आपका इतना अच्छा, इतना सेहत में बाबा मिल गए ना। अरे नहीं यार, बाबा की वजह से नहीं। हाँ। ये जौन बाबा आए रहेन हैं, हाँ। एनहू के टकली के बार झरा बा, और जौन आदमी हुआँ मिला रहन, ओहू के टकली के बार झरा रहन। अरे तो मालिक, सात रकम के होत हैं न, सब जानता है, जब चेहरा मैच करे ना तो टकलियो झरा रहत के, अब जनता है कि लंबा के झरत रहत ऐसे। हाँ, हाँ, सही है, सही है। चला ठीक है, तू से एक काम करा, बस फटाफट एका हटावा हियाँ से। चल भाई, चल। वो पोछा ओछा जौन हुआ कुल धरे आओ का सब यार साइड रखा करा, मुहारे के सामने तू से पोछा रख देते हैं। तुरंत। कहो ए, हियाँ आवा। का भा लम्बरदार? कहो, एक ठे भिखारी आ रहन, देख्या का? हाँ, ऐसे जात तो रहेन। ए मुगवा? हाँ। एक काम करा, वही तू तनी पीछा करा, देखा उ कहाँ जात है, और वो देख के आके हमका बतावा। ठीक है। का भा हो, पता चला? पीछा तो करे रहे बाबू साहब, लेकिन जौन आटे जात रहे बुधना काकी बुला ली, जैसे उनके कइती लखे, एक कइती लखे, पता ना कहाँ गायब होइ गए। का यार, तोका एक काम दिन हो नहीं कइ पाया, बुधना काकी के पता नहीं का देखइ लाग्या। अब बुलावत नहीं तो का करे? हाँ तो जाओ, नहीं बुधना काकी के सुना, उसे यार पता नहीं कौनो दिन कामे हो गया। बहन जी। का भैया? ई बताओ, रामू श्यामू के घर जाना तू का? हाँ, जानित तो। कहाँ बा? हे, वा उहे घर आटे। अच्छा, अच्छा। कहो रामू, ए रामू, श्यामू, अरे यहाँ हो केउ घरा मा? हाँ, मालिक। हाँ, मालिक यही तो है। ई बताओ, काहे आया ना? असल मालिक जानता है, तो रात बहुत छोट होता है, वही में गर्मी है, और सुबह बहुत अच्छा नींद आवत, बस आँख लाग गई आज। अच्छा, यह आँखिन लगबो करे। अब की जब पेमेंट काटब ना, तब समझ में आए तोहरे से के। ए, तुरंत आओ, जगह ना पहुँचे बेटे, हैं? अरे तू सोवत रहत, हम कहे फिर मुँह न जाब। बता, बता। आए जिन जौन आटे तोहार से एक बहाने चलत रहत है। नहीं, नहीं मालिक, तुरंत आवत है। मालिक, कैसे नाप, मतलब, कबो इधर आए ना, ना। हाँ, तो हम देखे, हमरे घरे काम धाम कुछ भवे ना रहन। बतावा, हम ये जौन आटे 8, 8:30 बजत हैं। अरे, हम तुरंत आवत है। चल, चल, चल बे। ई कपड़ा हियाँ कैसे? दो घरों में चोरी, सोते रहे घर वाले। बतावा ला, घर में चोरी होइ गया, घरे वाले जानी न पावे। आम के चक्कर में दो पक्षों में चली लाठी। जौन जौन जमाना आइ गया बाटे। मालिक चाय। मालिक। हाँ। बाबा जी आइ गए हैं। अच्छा, अच्छा, बुलाओ उनका, बुलाओ, जल्दी बुलावा। आवा। एक ही कुर्सी लाइ दे बे। बैठा, बैठा बाबा जी। मालिक। हाँ। वो जौन ये करावे के है, जौन अबे आपके घरे में दोष है ना? हाँ, हाँ। तो जौन कुछ पैसो बाकी है, देवा जा, तो शुरू होइ गया प्रक्रिया। अच्छा, अच्छा। असल में यार, पैसो मंगाए, यही लेके आवत हाँ, जानता है? अच्छा, अच्छा। हाँ, थोड़ा टाइम लागे, तब तक बैठे। अच्छा, बैंक गए हैं? हाँ, हाँ, बैंक ही गए हैं। तब तक बाबूजी कह दे, और कुछ देख लें, आरे किनारे मतलब दोष हो, कोनो दू होए। नहीं, नहीं, बैठा रहे दे यार, यहीं से जब पता लगा लिहे तो का जरूरत है देखे के? सही है, और का मालिक? हाँ, पता लगावे तब तक। का गुरथुल गड़िया है का ना? नहीं, दोष देखत है। अच्छा, आपको कुछ गड़िया है। आज देख लिहा, जितना दोष होए सब हमका बताए दे, यही बरे कि रोज रोज ही भाई हमका ना अच्छा लगे। ना, आज जब ये होए सब हटिए। हाँ। नहीं, ऐसा है मालिक, देखा कौनो चीज होत है धीरे धीरे होत है ना, एक बैग ना होत है। नहीं, आज शुरू हुए प्रक्रिया। हाँ। एक हफ्ता में सब हट जी। नहीं, नहीं, ठीक है। 50 के कहबे हम 100 देबे, मतलब 1 लाख देबे। नहीं, उतने में हो जी, 50,000 में हो जी। दक्षिणा ज्यादा लीत ना है। अच्छा बाबा जी, आपके घरा कहाँ पड़त? ऐसा है मालिक, बाबा अपन घरे का एड्रेस बतौते ना केहू का। तोसे हम पूछे है? बीच में उंगली करे लागत है। अरे नहीं बाबू साहब, सही कहत है। ऐसे हर जगह पूछत हैं एड्रेस, अगर एड्रेस हम बतौते रहब, सब घरे न पहुँच जाइए। हाँ, हाँ, सही है। श्यामू, हाँ? एक काम करा, अंदर चला जा, बढ़िया अदरक खूंद के और दुई कप चाय बनाओ, एक मालिक के लिए, एक बाबा के लिए। नहीं, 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 अबे चाय ना बने। का भा? अरे ना बने भाई, बने तो इलायची वाली बने ना। मालिक, पुलिस का करे हियाँ होता है? अरे आवत हाँ, बस रुका रहा बस। कौन कौन है सेठ जी? देखें साहेब, ए हैं रामू, ए हैं श्यामू, ये दो जने हमरे घरे के नौकर हन। अच्छा। और ए हन इन दोनों जने के बाप। क्यों बे बुढ़ऊ, कब से चल रहा है ये सब? तो आप 2 महीने से। ओहो, 2 महीने से। कितने की ठगी किए हो? कितने की ठगी किए हो? साहब, ज्यादा ना, 4-5 लाख। 4-5 लाख किधर तुम्हारे बाप के गया था? बाप के गया था? अरे साहब, मैं कोनो गलती नहीं है ना। तो किसकी गलती है? अरे, मैं दोनों बेटा ना, बहन मालिक बहुत सीधा, हाँ। मतलब, और मंगली दोष वोष बताए थे, ऐसे, ऐसे, ऐसे तो ठगे हो गए। अच्छा, मंगली दोष उसके घर पे नहीं है, तुम्हारे ऊपर चले गए। जब एक एक डंडा गिरेगा ना तुम पर, तुम सारे भूल जाओगे ठगी करना। अगर खड़े हो गए ना, मार मार के हाथ गोड़ तोड़ दूंगा तुम दोनों का। ठगी करने चले हैं। ये प्लान किसका था ये सब? साहब, एक काम है। खड़े हो गए, खड़े हो। अबे साले, तुम्हीं से पूछ रहे हैं। हाँ साहब, बतावत ही। साहब, हमार प्लान ना रहा, एंगनो के प्लान रहा। ये प्लान क्या होता है बे? साहब, जौन ये करत रहे हैं। साले, उसे प्लान कहते हैं। किसका दिमाग था बे? बताओ बुढ़ऊ, किसका दिमाग था? साहब, है ना, दिमाग में। साला भाग रहा है, चार दीवारी के अंदर कैद है, भाग रहा है। ए, ए, बाबू। साले नीचे, तुम लोगों के वजह से हम लोग कितना परेशान होते हैं, पता है? ठगी करने चले हैं। तो आप छोड़ दे, अब दोबारा ना होए गलती कबो। साले, तुम्हें तो उम्र कैद होगी, गलती के मारे गोली। साहब, उम्र कैद के तो हमारे भैंसी के खवाए। भैंस की पड़ी है इनको। उसके यहाँ कितना पैसा लूट लिया, पता है? अरे साहब, पैसे कमा खातिर कमा के साहेब, कौनो गलती न होए साहेब। साहेब, पैसे कमा खातिर दिमाग ही चाहिए, तो हम सब दिमाग लगाए रहे हैं। हाँ, तो किसी का घर, किसी का घर लूट लोगे। पेल दे हैं साहेब। किसी का घर लूट लोगे, दिमाग चाहिए, चोरी कर लोगे। साहेब, हमें चोरी का की, हम अपने मालिक के घर में काम करत रहे हैं, तो मालिक वैसे बताए दे अपने बाबू लगे जाए के कि इनके घर जीना उल्टा है, फ्रिज उल्टा है, ये सब बताए दे, तो मालिक जाने भविष्यवाणी करता है। भविष्यवाणी मतलब 420, 420 करोगे तुम लोग, अंधविश्वास फैलाओगे तुम लोग। ऐसे नहीं मानोगे तुम लोग ना, बंद रहो यहीं जेल में ना, सड़ोगे तब पता चलेगा। नहीं सर, छोड़ दे, आज ही छोड़ दे सर। अरे छोड़ देंगे। पैसा कहाँ है? ये वाला नहीं, जो 4-5 लाख रुपए ठगे, वो वाला। खाता में जमा कर देंगे सर। वो चुपचाप वापस कर देना, नहीं तो इतनी लठ मारूंगा ना तुम लोगों को, भूल जाओगे कि हम कौन हैं।